इतनी दवाई ठंडी है कि का बताई, बर्दाश्त से बाहर है। का करत के, का देखत गया हो? का देखत है, तनी कैसे ये सीरियल ना देखा, खाना दे, हमका भूख लागी है। आय तो देत ही खाना, का होत ही, बनाई धरे ही, जाते निकाल के खा। ज्यादा ना निकाल, जड़ा था, चलो कुछ 12 बजे तक चल। ए दुल्हन। अरे यार, तू छोड़ के आवा करा, घर में कैसे है, कैसे ना है? अरे तो का हुआ, कौनो भाई है वहीं? बिटिया पतोह बराबर है। हाँ। हाँ, का हमार घर में घुसी यार तुम? हाँ, घर में घुसी। ए दुल्हन, हमार झोला ओला कपड़ा उपड़ा दे, हम जाब नहाए। अरे बाबू, पगलान त ना आया हा? का भा? अरे करत गया, आ कहूँ ही निपुर गया त का होए? अरे कुछ न होए, तू हमार कपड़वा दे, रजुआ अपने बाबू को लइके नहवावत है, इनका तो कौनो उहे ना है, हुचकी धंधा कि लइ जाए, एहू नहवाए आवे, तो हम अपन अकेले चला जा। बाबू हो, हम ठंडी में तोका नहवावे ना जाब, हम ठंडी परत है, अपन मेहरारू छोड़ के हम तोरे साथे ना जाब। हाँ, हाँ, ये मेहरारू ले, हाँ। पौड़ी रहा, हम आपन चला जाब, हमार कपड़ा दे। हे बाबू, काहे बिना छठियाना है? कहूँ ही ठंडी संडी लाग गा, इतना बड़ा कुंभ मेला लाग है, और उही में हेराए ओराए जाबे त कहाँ पाउब हम? दुनिया के मनई आए हैं, बुढ़वा एक, अब बुढ़िया मार जवान, और सब टहरा तहाँ लड़के भीड़ लाग गया है। जानती क्या, ए छठिया ज्ञान का तैयार कर दे, झोला झोला हम आए इतने हेराए गया, हम आए मर मिलाए गया, मर गया तो हमरो बैकुंठ होइए, तुहूँ सबे के भले होइए, गंगा माई ले लेइहे, ना हियाँ मरब, ले जाबे भाड़ा किरावा से गंगा माई, ऐसे अच्छा तोहार बचत होइए। हमार कपड़ा दे, देर होत गया, गाड़ी आवत गया। हाँ, गाड़ी आवत का दे दे। अच्छा, चलो ठीक है, जा तू बैठा, बहरवा हम आवत ही लेके। ना मनबे तो का करी? हाँ, जल्दी आओ, नहीं तो हम दोनों हाँ, यार, आवत है। हाँ, हाँ, बतियाए लागत है। तोहार तो शंका में जीव रहत हमेशा। ए बुढ़ौना त जीव, एकर रोकते काहे नाई? कहूँ ही निपुर गए ना। अब देखत यहाँ का करी हम। ना माने का करे, हम तो अपन सामान पाती ले मोबाइल के पकड़ा गठिया दे, सर गए जा। जा, इनका लाग झोला दे, हम आवत ही। आवा जल्दी लेके चले, इनका विदे कइ दी तब जाई कतहूँ। झोला वाला। हाँ, दे तो ही, का करी, मुड़ पीट ले का? आवा। देखू लागे नहीं। एसी तो हमारे और जुबी आई गया। घर बनवे के ना रोजी होता है, इनका नहाए तारा तीरे के देरी होती है। ले बाबू जा। ले बा। हाँ, धरे तो कहता ही। हाँ। एमा गंजी उंजी, आलू वालू डाए है? सब कुछ बा, सब कुछ। वो धरा, पिसानो धरा है, सान के वही लगा खाए ले। हाँ, सतुआ उतुआ है? हाँ, हाँ। अच्छा, ठीक है। रुक जा बाबू, रुक जा। गोड़वा धइली, पता नहीं जाता है, मर गया ना। हाँ, का जानी लौटी कि ना लौटी। हाँ, हाँ। शाबाश बेटवा, जियत रहा। शाबाश। अच्छा, जात है, बनाई धारा रहा। हाँ, हाँ। हाँ। समय चला आया। हाँ, अब देखा फोन उन के है। हाँ, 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 जा, चिंता ना करा तू। आवा खाना निकारा। निकारत ही, इस तो बुढ़वा से का बताई, बुढ़वा हमार एकदम छठियाई के बा नहाए अरे के यार, बाद। तू कहा तई माई? हाँ। का करती है, पैरा वैरा रखत? पैरवा वैरवा धरत ही, बदरी बूंदी होती है, धई दे, कहे धई दे। कहा तही? हाँ। आ तोहरे पतोहियो का करत रहती, दिन भर बैठिन त रहती का, धई ना सकती का? अरे न भैया, अब के जमाना में नाई और कती नाई करती। हाँ, और बुढ़ौना का हाल यह है? भले हम आई, गाहा गंगा नहाए। अरे भैया हो, हमार ठंडी पड़ती है, हमहू कहत रहे नहाए जाए के, या ठंडी में हम मर जाए तो वहीं छैया, हमार बेटौना पतोहिया सुने पइहे तो हमार जीव कर लेंगे। काहे माई मनते ना का तोहार बेटौना पतोहिया? नहीं भैया, हम ना मानते, हमार जीव खाए लेंगे सुने पइहे तो। हाँ, सही बात या माई, इतना घर दुआर, खेत बारी बनाऊ, हाँ। आ सब आपे ऐश करत हाँ, हाँ। तोहका कहाँ पूछिहैं? हमका ना पूछिहैं, अपने दुई परानी अपन रहत हैं, अपने मन का काम करत हैं। हम सुने पइहैं तो हम मर जाबे, हम ठंडी में गए ना नहाए। जा चली जा ना, हमका देखे ना, तो हमका जिए ना दे। हमका बहुत परेशान करे बिटिया, तू जा, चली जा तू। ठीक है माई, जात ही, चली जा, नहीं तो आज घेर लेत का हमार जीव घेर लेंगे बिटिया। हाँ, सही कहत है माई। जा बिटिया, चले, हम चला, ठीक है। इतना हो गया है, गोरू मरत हाँ सारे कहाँ, तोड़ ले, ले चली, धर दे, खाए हो। कहा तई भैया? हाँ। का करता हा? ए, गुनगुन खातिर हम कहे हरियर उचार ले, छोड़ के तोड़ ले, पाती होती। हाँ, कहा तही, हरियरिया उचार ले हो, तो हाँ। चला जा बाजार। हाँ। तनी साग भाजी तो आहे ना, आ लेहे आवा दाल ओल चुकी है। अच्छा। हाँ, चला जा, हम देखा, हम सड़वे लखत ही, और कोयरवो कइ लेबे हम। तो ठीक है, हम जात ही लेके आवे साग सब्जी, सब दाल में सब ले आओ। यही पतिया लेके चलिए, गोरू के दे दो, हम जाई लेता ही। चला ठीक है, हम जा, तू हम बाल ओल के डाल देबे। हाँ, तो ठीक है, ठीक। जात ही फिर। जा। एका सब बटोरे आऊ, या हाँ, हाँ, बटोरे आऊ, ओका चिंता जिन करा। हाँ, जा। हाँ। तो ले जल्दी जल्दी भैया, हमहू चली घरे। जल्दी जल्दी हम लइके चली, जानती है, गिरा दी उन्हीं की। तोहार हाथ न डोले बस। अरे अब डोला बाहर तक बहाई दी हम। ले थोड़े थोड़े लइ जा ना करिया से। राजू जाता। हाँ हो, राजू लागत है चला है का? हाँ, बाबू अबे अउबे ना भएन अपने। हाँ, सही कहत हा, गएन त दुनो जने सथवे, अगुआ पिछुआ, उहे एक दिन के आगे पीछे गएन है। हमका लागत है कई जान उहे आगे पीछे लौटबो करें। हाँ, चला भरा बहाई दी, के जान कल आवे। हाँ, सही कहत हा, नहीं सझुए तक चला आवे कई जान। फोन लगी होते तो पता लग जात, ज्यादा ना भरा, जानती क्या मूड़ पिरात हमारे। अच्छा, चला ठीक है, अच्छा, इतना लाई। छिदवा के लाई चला, हम ना ले चला मूड़। तोहार जांगर और महंग भा बाटे। अब हम धरब ना चूल्हा बनावल तो। ना धरब, उठा बहा दे, चाहे धरा चाहे जिन धरा। चला पकड़ा। से कौनो एक काम ना होत है। अरे हाँ। है, कहीं। एक में भरा है, पर तो मुंह टूट गया है। हाँ, चाहे जो खाना बनाई ली नहीं, चली धई देई। आ देखी बोलाए देई, आवे खाए ली। इनके सबका पता ना रहा, कौनी दुनिया में बाटेन। का जनी का करता है कि खाऊ के ना सुध रहत है। के है, कहाँ गए भैया? ये आटा ही हो। का भौजी? हाँ। कहाँ गए भैया? हमका लागत हम सोचे घर में सोवत होइहैं, खाना बनाए, कहेन हमरे भूख लागी है, बनाए दे खाबे। और अच्छा। देखत है घर में पता ही ले नहीं। भौजी प्रसाद। कहाँ के भैया प्रसाद हुआ? अरे बाबू के लिया के रहे, कल्पवास करे के रहे, नहाए के रहन। अच्छा। और अच्छे नीके सुखे सब नीके सुखे का होई, जान ले भौजी, अब की नरक होई एकदम। का भा भैया? अरे अब की बहुत गति होई भौजी, का जनी कितना मनई उहीं मर गए। हे भैया, हमरे बाबू ना मिले रहन का? का को कहा का? हाँ। अरे सब चला आए, हम एकदम लास्ट में बाबू के लिया के आए हैं, उनका तो हमका पता ही ना लाग कहाँ रहन। अरे भैया, उनका हम रोकत रहे जिन जा, मगर हमरे बुढ़ऊ माने ना आए। भौजी, हमका तो लागत है चल बसेन, यह बरे कि हुआँ अब सबसे लास्ट में हमहिन आए हैं, का जान ले। सही कहत हा भैया। हाँ। अरे मोरे बाबू हो। काहे रोवेला? अरे मोरे बाबू, अब हमार हिसवा के बाटे मोरे बाबू हो। अई का बा, काहे पगलाई जो रोवे लागू? बाबू निपुर जान रोकत रहे। रोवा जिन यार, काहे रोवे लाग्या? का भा? का भा? अब नहीं। बाबू मर गया। बाबू मर गया। हमार हिसवा न बाटे न भाई। हमारे भाई के बियाहो नहीं करन मेरे बाबू। मजा आई गए गंगा में डुबकी लगाई के। हमरे घरे के रोना पिटना परा है, लागत है का बात होइगे? हमरे पतोहिए के बाप त ना मर गएन का? चली देखी भैया का बात है। अरे यार, रोवा जिन भैया। ए, ना रोकत रहे जिन जा बाबू, मालूम है ना। जौन रोवत हा तू सब। अरे माई हो, लागत हमरे बाबू ही गंगा में बहि गए न माई। अरे अब का करी? रोवा जिन दुलहिन, रोवा जिन। ई तो सब तो हो जात रहत है। अब का की जाए? रोवा जिन। हाँ, रोवा जिन यार। रोवा जिन, रोवा जिन। ई भी ना रोकत रहे माई कि जिन जा, जिन जा, हमरे बुढ़ऊ माने ना है हमार बतिया। अब वही उनका अरे माई। अरे चला उनका हेर के ले आवा, कफन दफन करा। कहाँ हेर अम्मा, आई ना। अरे बोला अरे, अरे, अरे बाबू तू? अच्छा रे। आयो रे माँ। खेल के बहाय देता है, औते मान मनई नहाय धोय के आवे, तो गोड़ धरे के आई, पहुँचते पेले लागे। अरे। और तू अब पी, बतावत हम बिल्ली और कुकुर बनवत ह। हम कहा आए, राजू बताएन कि हुआँ जे जे रहन सब मर गया, कहाँ चला गए रहा तू? हाँ, तो तोहका सब एक तराज होइ गया। और तू जाने एक दूसर के फाट परा, गांजी देहा उनका धाई के मारन सारे ईंट सीट एकदम बाबू, करिया ठीक ना संज्ञा मिला तोहका। टूट गई। अरे राम हो। चला गरम तेल लगाइ देई, गरम कइके। इहे गंगा माई। राजू का आवाज है। एक महीना नहाए, इहे गंगा माई दी कि बहुते मार मरवावे लागा। अरे बाबू, ना जानत रहे, हम तो सुने हुआँ गंगा माई बाढ़ आया, उही में बह मिलाई गया। हाँ, तोहका सब एक तो फैलवा राज होइन गया। वह रजुआ बताएस बाबू। का हो गए सार? का जानी कहाँ भाग गा? भाग गए तो लागत है तबे भागे नो। तबे भागे, अगर मिल जाए, और इनका गोड़ हाथ कायदे से तोड़ दिया। चला, चला बाबू। भाग गा। सारे पहले सड़क पताल करा। चला हरदी तेल लगाई। नहीं, अरे राम हो। का बताई, हैया गाड़ा आए, झगड़ा लगवाई गवा माई। हाँ, देखत या इनका। हाँ, झगड़ा लगा। आए गरहन गंगा नहाए, बताओ, मनई दुनिया मनई पुण्य कइके आवत है। आए आइन हमरे घरे में पाप कइके चला गए। हाँ, देखत है, ऐसे ना चाही करे। अब माई आजकल केहू के ऊपर भरोसा करे ला ना आए है। नहीं, केहू के चला, अब करा, जना बाबू आई गए, ठीक है। बस हम, बाबू हमरे आई गए, जान ले, हम गंगा गंगा माई भेज दी जना उनका, चला। छुट्टी मिली अब, बचता हो। सही कहत या माई, हमार बचत होइ गया, हम कहे घरे को धान पयारी मिल गया। हाँ, चला बच गया। चला ठीक है माई, चला तू अपने घरे, ना तो पतोहिया देखे जियरा घी। हाँ, हमार पतोहिया।